बियाह मा पतरी परी आहे, सब जने खाए बैठा हाँ। अब दुल्हा, देवर और सब बराती मनई जब खात हेन, तबो मेहरारू अकिच कइ देथिन, नाकिम दम कइ देथिन कि खाए न पावें। पतल त परि गइले खाए अब बैठा हो, पतल त परि गइले खाए अब बैठा हो, कटहर की तरकारी घोटा गप गप दुल्हा, कटहर की तरकारी घोटा गप गप दुल्हा। कतल के कोआ तोहरा पतल में परोसनी हो, कटहर के कोआ तोहरे पतल में परोसनी हो, के मोटका मुसरा सम्हारी खाए गप गप दुल्हा, के मोटका मुसरा सम्हारी खाए गप गप दुल्हा। चापा चापा, चापा चापा बरतिहा चापा हो, चापा चापा ताजी ह खीर चापा, पापड़ पनीर चापा, मलदहिया आम चापा, चापे में तनिकौ न हाफा हो, चापा चापा, चापा चापा बरतिहा चापा हो, चापा चापा दाईं अलंग चापा, बाईं अलंग चापा, दाल भात के ऊपर दही के संग चापा, चापई में तनिकौ न हाफा हो, अपने पेटवा के गमछी से ढाँपा हो, चापा चापा, चापा चापा बरतिहा चापा हो, चापा चापा। ई तो गारी आ, जौने में कि खाए के समय गारी दीन जात है, लेकिन यह नोक झोंक के बाद बहुत सारी अइसन रसम बाटिन जेमा प्रेमो देखावा जात है कि ई गारी तो जौन है चला मजाक में दे दीन गे उ, लेकिन हमार से एक प्रेम जौन है उ कम नहीं होते। एमा बहुत सारी रसम आवत हिन, बियाहे के समय में मड़वा में बैठ के दुल्हा के पाँव पुजाई, दुल्हन के पाँव पुजाई और ओकरे बाद सबेर होत में खिचड़ी। अब खिचड़ी में देखा तो पंडितो जौन है ना, पंडितो गारी से नहीं बचतेन। पंडित के कैसे गारी देथिन मेहररुए कि सब केहू बैठे आरी आरी पंडित बीच मड़ौना मा, सब केहू बैठे आरी आरी पंडित बीच मड़ौना मा, आ कोठवा पर से कूदी बिलरिया पंडित मोछ उखाड़ी रे, कोठवा पर से कूदी बिलरिया पंडित मोछ उखाड़ी रे। अब पंडित के मोछ और पता नहीं का का महिलाएं जौन गाँव में अश्लील शब्दों में प्रयोग करत हिन, ओका कह के एक दूसरे से मजाक करत हिन। तो ई मजाक और नोक-झोंक जौन है हमरे पारंपरिक गीत गारी में आवत है, जेका कि बहुत प्रेम से समझा जाना जात, लेकिन अब ई परंपरा जौन है वो विलुप्त होत जात बाटे। ओका अब मंडप से छोड़ अलग-अलग गेस्ट हाउस और बहुत बड़ी-बड़ी जगह सब शादी ब्याह करे लागिन। तो ई गाँव की जौन गौनई है और परंपरा है वो धीरे-धीरे खत्म होत जात बाटे।